नहीं तो ठीक है। चली अपने भाई के राखी में, एक जने हइयवा धरू निकरा हैन, जानत हैन राखी बांधे जाबे, लेकिन उनका कुछ फिकिर उकिर ना रहत, का जाने का हम मारत हैन बाटन। हर राखी के ऐसे नाटक हइये धरई करत है। का होत है? आई गे? हाँ। अच्छा, ये बताओ, हमार भैया ये आसा लखत होई, हमें राखी बांधे जाई बाटे। जात हो? और को जात है ये? जा तो तू बांधे आवा। अच्छा, ये बतावा। हाँ। कैसे, मतलब, हम ही जाई बांधे, तू ना जाबे? चल, ठीक, हमार तो नहीं अरे, है। एक बात बताई, कुल खर्च खराबा हम करी, और जौन बाटे साड़ी ओड़ी तोहका दे, हमका सार का बताई दे बा कुछ। केस ना आए पाए है। जा तो है ये हमार भाई, हम तो जाबे करब बांध, जा। ये हइयवा धरू, जब त्योहार आवत, रक्षाबंधन आवत है के, तबे जान ले नाटक करत है। अबे इनके बहिन आइ जाए ना, हे कहाँ है रे अबे? तब बड़ा करे जाए इनके कोई जात है। हइयवा धरू मारत है एकदम, जो भी आए देत है इनके। के दीदी बड़ी गुस्सान लागत हऊ। हे बहिनी, का बताई, जौन जने बाटन ना हमरे नपोरी। हाँ। ओ हइयवा धरू जब त्योहार आवत तब हइये धरम नाटक करत है के। अरे भाई सही है, तो अपने ससुरिया जी कौन भाई ले, कौन राखी ले भाई, एकदम सही से हम लिए, ये चल रहा। जा भाई। घरे पहुँच गए, अपने माई की हैं। और भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का बहनी, आई हो? हाँ भैया, आई हो, ठीक है? ठीक है बहनी, बैठा। हाँ भैया, हम कहे जाई अपने भैया के, बड़के भाई पे रखिए बांधे आई, तब छोटके भैया के यहाँ जाई। अरे बहनी, ठीक कहू, आई गयो। भौजी जी कहाँ गई? सब अपन नैहरे गई। ओ, अच्छा, नैहर गई। हाँ, नैहरे गई हो, लड़कियन साथ छोड़ के हम कचर पट्टी मारे हैं, दिमाग खराब कर दिन बहनी, लिया एक नाई गए, लिए गए हो तो उन्हें को जीव झंझट खत्म रहा। काव बताई, घरे सोई से उबियान रहे, सोचे बड़का भैया के इहाँ जाबे, रहबे 2, 4, 6 दिन, 10 दिन, ये तो मारे एकदम अकच कई दई है, हम तो रहबे नहीं करब भाई, अपने छोटके भैया के इहाँ चल जाब, वहीं चली जाब घरे। भले आई गयो बहनी, जान हमको बनवा खियाओ, बहुत परेशान रही, कम से कम आहो बनोबू खियाबू, 4, 6 दिन रहबू, 10 दिन बनवा खियाओ बहनी, हमरो कुछ जीव झंझट नहीं। अरे भैया, अरे भैया, पेट में बहुत कस पीरा है भैया, दवाई हम भुला गए है भैया, ला हाली से रखी बांध दे तो का। जाए छोटके भाई बहनी, हम तो तोहरे ना आशा रहे, हम कहे बहनी हमरे आवत नहीं रही। अरे भैया, हम दवाई भुलाई गए, हम जनता ही ना रहे, भौजी ना है, ना दवाई ले आए होए। ला बांध दे। बहनी, तब जा, का करी? बांध दे जा। हाँ, जाए बड़के भाई, छोटके भाई के बांध देबे, चली जाबे हम घरे अपने। ठीक बहनी, जा, हाँ। जा तब का करी, हम ही बनाए खिया, जा। जा बहनी, जा का करी जब तकलीफ हो। हाँ, ए, रुक, तोर भौजी बा ना, हेले, कुछ लेहे जे, खाली हाथ ना जाए। हम तो जितने हमार भैया बड़ मनई, उतने इनके जरिए बाटे। 50 रुपया ले देहे हैं। कुछ कहा। तो अपने छोटके भैया के यहाँ पहुँच गए। भौजी, ए भौजी, केवड़वा ओड़वा खुला बा, केहू बोलत नाई ना। भौजी, ए भैया। बहनिया का हमार, ए बहनी, आवा, आवा, बैठे, आवा बहनी, आवा। अरे, गर्मी बहुत पड़त रहा, आवा। हमार भैया हमार वहीं बैठन, तबे हम कहे बुलावत है कब। और भैया, नमस्ते भैया। नमस्ते भैया। अब ठीक बाटू? हाँ, खुश रहा भैया, और ठीक है। और भौजी कहाँ गई? कहाँ रिश्तेदार? अरे रिश्तेदार अपने उन्हों तो बहिनी उहनी आवत हैं, उन्हें अपन घरे हैं। ठीक, भले चलो बहनी। हाँ, ला भैया, हाली से रखे तोहरे बांध दे। कैसे बड़ी जल्दी आना बहनी, का बात बा? अरे भैया, जानत ह घर हमरे नंदियो उंदियो आवत हैं, घरो चली देखी ओखी। नाही, अब आयो 4 से 10 दिन, 15 दिन रहा। सही में भैया? हाँ। ला। कहे भैया चली जाइत घरे। ना, 10-15 दिन अब रहा। देखा, अपने घरे से हम प्लान बने रहे, बड़का भैया हमार रहन, भैया के इहाँ जाबे, भैया हमार इतना अमीर रहन है के, लेकिन देखा मैं छोटके भाई कितना बड़ा करेज बाटे, कहतन बहनी रहा। अच्छा बहनी, ना मनबू तो रुको, हम तोहार विदाई उदाई लाई दे दी। हाँ। तब तू जाओ। हाँ भैया, जा। चलिए, अपने बहन के विदाई उदाई कइ दे। ढेर दिन बाद हमार बहनी आए बे। ला बहनी, ये तोहार कपड़ा बा, ये कुछ पैसा बा हमरे जौन घरे में रहा, दे देते बहनी। और भैया रख लेतन, तोहरे इतना गरीबी उरीबी बाटे, कुछ घटे बढ़े अपन काम चलाया। अरे बहनी, तोहके तोहरे ताई हम एक महीने से कमाए कमाए धर, हमार बहनिया आए, हमार बहनी आए। अरे गरीब कितना है बहनी, लेकिन हमरे दिल बा, हमार बहन बिटिया जाने थे। भैया सही कहत है, बड़का भैया इतना अमीर है, उनके 50 रुपया निकरा है के भैया तोहका ताई हम सोन पापड़ी में तोहका ताई छेनक मिठाई लइके गए रहे भैया, लेकिन हम जाने ना रहे ऐसन गलती कबहुँ करब भैया। बहनी हो, गरीब सोन पापड़ी लायक हन, और अमीर है, उनका छेना बर्फी खाबे करी। नाहीं भैया, अब ऐसा ना कर। चलो भैया, ठीक हो, चलत है। चलो।